तुनक तुनक तुन तुन्ना, हमरे फिर से होइगा मुन्ना। हे सुना हमरी हे सास, हे सुना हमरी हे सास, हे कुछ कारण ध्यान दे। तुनक तुनक तुन तुन्ना, हमरे फिर से होइगा मुन्ना। पकड़ लेती बूढ़ा तो हम कुल कइ लीत। या अम्मा, अम्मा हो, अम्मा। का चिल्लात है पतोहिया? हाय रे अम्मा, ई मुन्ना पकड़ती हूँ। हाँ, एक ठो बिटिया पहिले से रही, कचवाए रही ना, एक ठो और पतोहिया, एक ठो और पतोहिया, लगा नंबर, लगाए दिहन, अब एका खेलावे वाला नाहीं केउ है। और तोहरे ही कहे के नाते अम्मा हम पैदा किहन। अरे तो देखो, हमरे कहे के नाते पैदा करी तो पहिलौठी बिटिया रही तो दोबारा बेटउआ नाहीं भय। लाओ हम पकड़े रहब, खिलइबे। तो करो धरो जौन करे क होए। जानत है पतोहिया, अरे लड़के बच्चे फुलवारी के फल हुआ। फुलवारी लगाए हो ना फल गिरे ना फूल गिरे तो केउ खुश रही? तो वैसे तोहरे लोग पतोहा लोग सभे फुलवारी हुआ और तोहरे लोग के लड़कन बच्चे फल फूल हुआ। तो तोहरे कहे पैदा तो करेन, खिलाओ का करे खा। अरे तू टेंशन काहे लेत हो? इतनी नीक तहार देवरान ही दखिनहिया, जहाँ कहो तहाँ ठाढ़ी रही, इतनी सुंदर सुशील, मुड़े पर से ओकरे अचरा नाई गिरे पावत। अब तहार उ पूरा सेवा करी, तू सौरी से निकल गई हो ना, तहार पूरा सेवा करी हो, बढ़िया देवरान पाई हो। अब अम्मा, हम्मा सबसे ज्यादा ये खलत है कि जैसे हमार लड़कवा के पकड़े ओकरे रहे, तो हम अपने अपने टुका टाकी कुल धोए लिया करी। वैसे अब जान लो कि मूत मात के ओकरे ऐसे परा रहत, खराइन खराइन गन्हात है। तब पेशबवा सबवा करल का वैसे डार दिया करो, झुराए जाओ का, का धोइबू फिचबू। हाँ रे दादा, अरे अम्मा कौन मेर का बतकही करत हो तू? अरे इन्फेक्शन होइ जात है लड़िकन के जानियो, मूतल ऊतल लंगोटी चड्ढी कुल धोए के नावे के चाही, डॉक्टर लोग कहत हैं, नाहीं तो चुन्ना काटी ओकरे गाड़ियम। अरे अब रकम रकम के बीमारी चला ना, हमरे लोग एक थोला थोला रात में सुताई लड़के मूत देवे, नहीं भरम अपना उझुरान रहे। नहीं दादा अम्मा, हम ऐसा ना कह पाई था। यही तो हमरे लोग के जमाना में, नए जमाना में जानो काम ज्यादा बढ़ी गा है। हमरे लोग का कही थे राती सुताई थे लड़के मूते माते हैं, ओका घामे डारी थे झुरवाई थे। अरे पतोहिया अब नाई बात मानत है, गर्मी में लड़के पैदा हुआ था और राती में मूती मूती लंगोटी में भेर रहा था, और भिनावा उठो देखो कुल झुर रहा था, वहीं मूती है वहीं झुराल करी। वो चाहे जौन हुआ अम्मा, मूते माते हम बाऊ नाई, हम घाम दिखाई थे, पीछी थे, धोई थे। ए अम्मा, हलो पकड़ो, जाई थे, सात है आठ ठो लंगोटी है राती वाला, ओका जाई थे धोवे धावे। मूतल हो कि हग्गल? अरे अम्मा तू मूतल हवा। हाँ, हम धोइबे। अम्मा हो तोहरे लोग के जमाना का हमरे लोग ना ढाठी सीखब बाऊ। अरे पुरनके मनइयन का कौनो ढटिया सीखा चाहती हो कि सिखबू? लाओ दियो नाती, पकड़े रही। ओका दखिनहिया से कह दिया करो, पकड़े ओकरे रहा करी। जानू, काबू मुहस तब ना, अढ़वा अढ़वा देवरानी में करवाओ। अभी सौरिक दिया ही होता है, पढ़ाई जाबू अच्छे से, बूढ़ा हो जा तोहार शरीर वरीर, तब अपन छटक्यो, तभी तनिक कम छटको। अच्छा ठीक है, मत आवाज पकड़ो, उतना कमो अपन हम देखी। वो साफ सफाई वाला कमो हम निपटावा चाहे था, ना कोनो बात है। बकिया तो माँ से के बनेबे खवेबे करी है, दखिनहा गरज कही तो। अरे काव गरज कही करत है यही। वह मने। वह ले आओ अम्मा, दखिनहिया आई गए, जका हंसवाई गए, जकर बात चलत तही आ गए। हे दखिनहिया, हिया, अइया हमरे लाला कही, तनिका तेल फुलेल त कह देते, हम जाए कुल टुकवा टकिया धोए ली, और उनका बोले, हौ कथलवा ले जाए छाता पहिया डारी आई, घाम दिखाई दी, तनिक कुरकुराई जात। कि नहीं अम्मा? हाँ, वही दे दो पकड़े रहा है, हम तनिक चली जाए पिरपिंडी किहाँ, उन्हों पतोह देखो सौरी पर रहा गए नहीं। वो हमरे दुआरे तक कुल चली आई, हाजिरी लगाए नहीं, उनके किहाँ भी हम नहीं पहुँच पाए, जाए फॉर्मेलिटी आधा कह आई। ये दखिनहिया, पकड़ के कल लइका ही तेल फुलेल कह दे, और जा अपन हरियन का कमवा निपटाए ले। हम तो सूप लइके आ रहन कि अब सौरी सांगड़ा में से निपटी ही, चलती तनिक दाल चाउर बिचार के डब्बा में भर देती यार, बनावा खावा खमई परत है। तो ऊपर उछवा कमवा तो कह डारा ललका जिज्जी, लइका तू पकड़े रहो अम्मा, अब वही बाद में जायो इरपिंडी पिरपिंडी किहाँ। और ललका जिज्जी ना कथोली कथोला कुल फैला ला अपने लइका का तेल फुलेला मत तू कह दियो। अब का बोला ओकरे बाद, ले आई चाउर को वहीं ही दे दियो, थोड़े का दाल है दो डब्बा ओका बीन बिचार दिए, और यार का काम ऊपर उछा थोड़ बहुत अपना कह लियल करें, वहरिया तो हम करते हैं। और रही बात अम्मा, सबके सीधी बात दादा, हम बहुत तेल फुलेला नाय कह पाए, बब्बा मूत दी छल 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 हमरे ऊपर, तो हम मजाक साड़ी सुड़ी धो परी। और का बोले, हम छोटवार लड़कन का टट्टी बहुत गन्हात है ये दादा। जान पर से पोलियो वाहिन, पोलियो वाहिन आवाला लड़कन का। ओ देखो अम्मा, ऐसन ये कहत यहाँ जान परत है दादा, इनके लड़के बाले नाई हुई यहाँ। दादा छोट छोट लड़के बाल जती हुआ, अन्हन से घिनात ही। अरे ऐसन तू कहत ही हो दखिनहा, कहियो तोहरे हुई हैं। आज तू उनका करे रहू तो बिहान कबे तहार करी हैं। अरे दादा, नाही दादा रे दादा, हमरे नैहर है, हम यहाँ का सहारे नहीं लेख है। हम ही हमन का करे रही तब हमार के पटवा। इससे अच्छा हम अपने नैहरे चली जाब, हुआं कहू पटौही नहीं रही। अपन हमार वही तेल फुलेल सेवा बर्दाश्त कुल होई जाई तब अपन अइबो हम। हियाँ हम इनके दाई कह दी, अब वतना ना कोनो मेरे को वहीं पे चूक होई जा, कल का ताना मारे। अरे तुहे ताना के मारी? अम्मा ताना तू नहीं कौन बात को हो अम्मा? तनिक करू के तेल लाए के मालिश कर दिया, का बोला ओकर, छुन्नियो खोल दिया कर। तनिक दुई बूंद तेल चुआ के मस्त फूंक दिया कर। हाँ, खुले उले ना तो डॉक्टर लगे हो जाए पर। ओ देखो, उनका चली हम मुन्नुआ खोली है बहिनी, हमरे मान करा रहा, हम कुल ना कह पाइबे। हाँ, हीच के चलो, फूंको तेल डाल के, फूंक तक मुँह मुँह दिया हुआ। ये कल का लड़के पाले, ऐसा ना कह जात, दई कोप हो जाई, तब ये मेरे का कहती हो ना, तोरे हुआ ना करी है, और हुआ तय कहाँ है, जब से डोला सुतरी हुआ गोरी जात है तहार। अच्छा, काहे कहे बुढ़ियन का आदत बहुत खराब हुआ था, उनके लोग यह अगुआ में, जैसे डोला पर से उतरे तैसे होइया। 2-4-6 साल मनइयो करतो है, तोहरे लोग साले 2 साल बाद कचाए लागत हो। सोचबो होई जा, होई जा, होई जा, अपना तो कुछ करे के नाहीं है, जे पैदा करत है ते जानत है। हे दखिनहा, जौन कहू तौन कहू। अम्मा मने बताओ ले, एतना एतना नाती पोता भए, अम्मा काव नाहीं करती नहीं। बड़की जीजी के लड़कन का तउ अम्मा देखी, पचवाहा के लड़कन का तउ अम्मा देखी, हो कोइलू मोइलू खनाई, तेल बरदा जौन कुछ भए, तोहरे हम जेठान जौन चोर मुसुक्कन मन का तउ देखी। जवारे भरे मेहरारून का दाईगिरी हमके कल डिलीवरी करवान है, तो अपने पतोहन का नाहीं कह दिया भाई। नाहीं तोहरे बहुत साव है दादा, तू जवाब देती हो, तोहरे घिना लागत है, तो हम करब जतना कह पाई। या पतोहिया, रहे दे, अब उनका जाब हम बाद में पतोह तोह देखा दादा, ला, कर तेल दे दे, लड़के मालिश कर दी, जा तेल लेके आओ। हाँ अम्मा, हम लाग तुम्हें तेल फुलेल दे जाए थे, तू मालिश वालिश कर दियो, दुई बुन ओकरे छुन्निया में डाल के फूंक दियो, कि जने छुन्निया खुला करे, हम कपड़ा लत्ता टूका टाकी कुल धोए धा के पाए था अपन लड़का लइके। बढ़िया ही, वो घिना थी, घिना है किनारे। नाही कहूँ, अभी हमरे को लड़के बाले ना है, चली यही लागे गुहमूत करी सबका। एकरे नाही रहता, तेकरे घिना लागत है, तमीज तोहरे लोग के हइये ना है कि इतना सोच पाओ। अरे पतोहिया, जानत है, ऐसे करत है ना, देख लिए, ऐसे यही लड़कन बालन बाल जाती, इनका सराप लागी, लड़के मुँहे नहीं देखे को ओकर बता होई। नाही अम्मा, दयू का ऐसा नाही करे के चाही, दयू का ऐसा करे के चाही कि ऐसा का और दिया। कि जौने वही बल भर का खाए पाता है, अच्छो, अच्छो करे रहे, कोई में लड़के का चपला पचिया पुआन। जाई था हम लाई था, मैं तुम्हें तेल दिया था, काम निपटा के अपन लड़का लिए परी रहा। नीक बनाई करत ही ना करा। हम तो कहबे ना करी था, तू ही कहू कि बड़ी नीक सुंदर सुशील तहार देवरानी कुल करी, बड़ी संस्कारी ही, मोड़े पर से अचरा ना गिरत। तो हम दादा कह दिया ना, हम कहबे ना करी तो ना। जाए दे, जैसन करिया उससे भरिया। या पतोहिया, तनिक करुक तेलवा में दुई ठो लहसुन चुरई दिहे। लहसुनवा चुरई के ठंडवा तब लाए, तब लगाए देवा, तो गरमाहट आई लड़का के सिनौनो। ठीक है अम्मा। हैं? इतना सुंदर हमार नाती, कुल मिली मिल के करकच करत ही। इनहू माई कम्मा नाई, कहीं तो मूतल ऊतल टूका वैसे डार देवर गनी छुराए जाए, तो ओका जाती फींचे धोआवे। हिन फेंकसन फैलत है। अरे दादा, नतिया देख के तो उमिरिया और बाढ़ जाल करत है। हे चंदा है तैं, हमार सूरज है तैं, तैं हमरे अखिया के तारा है तैं, जियत हई हम तुहका देखी, हमरे जिए के सहारा है तैं, चंदा है तैं, हमार सूरज है तैं। नजर न लागे केहू के हमरे नाती के ऊपर। बहुत ऐंठत रही हमरे सखी सहेलर लोग, हमरे नाती होई गए। हाँ सखी, हाँ, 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 देखात हूँ, देखात हूँ, लौकत हूँ, मने वीडियो कॉल करे हूँ, तब ना तहार सकलिया लौकी। हाँ, ये तनिक घमवा ठाढ़ है, यही मारा थुअर, थुअर, धूर, धूर देखात है सखी। और बताओ सखी। अरे सखी, अब जौन मेर का बतकही करत ही। अरे हमरे हम्मा बहुत मानत मोहात है, अपने बताओ, तुहें कैसन मिला है? तोहरे मने मानत मोहात है? का कही सखी? मोहात है? अच्छा, तब जानो सखी, दोनों सखी बराबर है। तोहरो मरद मानत मोहात है हमरे हो। अरे नाही सखी, अभी कौनो खुशखबरी ना आई है। हाँ, और तोहरे? हाँ, होई गए 2 महीना का है, समझन नाही। होए के बाद 2 महीना का कि पेटवा में? हाँ, होए के बाद, हे सखी, होई गए 2 महीना, तोहरे लड़का पैदा, तू बतायो नाही। अरे रुक जा सखी, हैंडिया फ्री करी तो तार बोलिया, बहुत धीरे सुनात है। हाँ, तेज कियो सखी? हाँ, हाँ सखी, बोला, तेज कह दिया। ए सखी, कनवा के लगा लिहन, वीडियो कॉलवा कटी के ना, तो हम कहना वैसे बात होई जाए। ठीक करू सखी, वैसे दूर दूर देखात रहा। तू घामे खड़ी हो ना, इना ते तार सकलिया ठीक से देखात ना रहा हम। अच्छा। हाँ, तो का कहत रहू सखी? अरे सखी, यह कहत रहन दादा कि मने बताओ, 2 महीना खोए के बाद खिलायू, सेव पखियायू, कहियो फोन ना कियो कि हमरे होई गए। अरे सखी, एकदम बिल्कुल थोड़ा सा भी टाइम नहीं मिलत रहा कि तुम्हें बताई दी। ओकरे बाद अभी देखो, 2 महीना के लड़का जेकरे रही छोट, तेका कहाँ टाइम मिलत है? वही में तेल, फुलेल, सेवा, बर्दाश्त, टूका, टाकी, दूध पियाओ, बुकवा लगाओ। अरे सखी, जहिया होई तहिया जनबू, बहुत नरक हो जात है। लड़का पाला बड़ा गार है, तब्बे तो अब के जमाना में मनइया एक से दुई ताई रखत हैं। का जानी सखी, अभी हमरे हइये हुई ना है, तो हम का जानी ओकर हाल। का नउआ धरा है सखी? अबहीं कुछ नहीं धरावा रवा है, अबहीं जौन जेकर मन कहत है, तौने ते लइकन न पुकारत है। ए सखी, ना हुआ पुष्पा राज रख दियो। और नहीं तो कितो शोले फिल्म नउआ रख दियो। भागो सखी, तू तो फिल्म का नाव बतावत हू। फिल्म में हीरो का किरदार करे वालन का नाव बतावत हू तो समझियो मा, तू तो फिल्म यंग नउआ बतावत हू कि धई दी अपने लड़कवा। हो तो सखी, फिल्म यंग नाव तो सब धरत है आजकल। अरे तो फिल्मिया के अंदर में हीरोवा हीरोइन यंग नउआ सब धरत है, तू तो फिल्मिया नाव बतावत हू। तो ना हुआ सखी, दिल जले धई लिया। अब भागो सखी, कवन नाव हुआ, फिर तू पिक्चर बंग नाव बतायो। वही दादा का करम के लड़के नाव आ धरे जाए, जब हमारे को नहीं पसंद करती। का भा सखी, कुछ जैसे धीरे धीरे बरबरानी हुआ, सुना नहीं क्लियर, फिर से कहो। कुछ नहीं सखी, कुछ नहीं हम बरबराने ना। वही हमरे घर पिछोरा दुइ ठो मेहरारू फुसुर फुसुर करे ही घास नोचत ही, वैसे कथा उन्होंने बोलिया तुम्हें सुना न हुए, काहे से फोनवा कैच करत है ना यार बाहर के। इहो होइ सकत है। कहाँ चलत ही है? ए पतोहिया, ए, ए। यहाँ ले फाट परी हमरे बूढ़ा। ए सखी, सखी तनी धरा तो हमरे बूढ़ा कान का बोलावत ही, सुन ली। अच्छा तो ठीक है सखी, अब फिर दूसरे टाइम कबो लगइबा। हाँ, हाँ सखी, लगाए, लेकिन दादा देखो, पहले में भुलाए ना जायो। नाही सखी, अब टाइम पावा करब, दिन बड़ा होत है ना, लगाए दिया करब। अच्छा तो ठीक है सखी। अच्छा सखी, नमस्ते। नमस्ते सखी। हाँ, का हुआ अम्मा, पतोहिया पतोहिया चिल्लाए लाग्यो? एक तो हमरे सखी वैसे इतने दिन बाद फोन की, हमें धरवा परा। अरे तो फिन सखी से बतुआइ लिहा, काम बिलवा के नाई सखी से बतुआवा जात। हे पतोहिया, यह छोट छोट कपड़ा कुल है लड़िकवा के धोए डारते, हमरे आसकत लागत है। अच्छा अम्मा, तू बहुत ही है, साई लेवे दाई रहियो कि हम कुल कइ लइ जा, तब जब नाय दादा बौसाव है तो का करे तू गई वनसे साई लेवे हमरे अबाल पर? अरे पतोहिया सुनो, ई कहे तो कहि दिहे रहन बकिर तब अब आदतिया छूटी गा है। तो अनहरे कुल हमार साड़ी लुगा धोत फींचत हो कुल मिली वसरी पारी, तब अब हमार आदत नाई है। अब इतना लुगा झीन झीन लइका बैठा तब असकत लागत है पतोहिया, ही मारा कहन है। जाते झकझकाए देते, धोए देते, जवानी दिए हुआ तुअर। हे अम्मा, चाहे बुढ़ापा के देहो, चाहे जवानी, घिना तौ घिना। उ तेलहा पेलहा कपड़ा हम नाई धोइबा। हाँ, रोज पकड़ पकड़ बुकवा तेल लगावत ही, बुकवाइन बुकवाइन लड़के देही हरदम उनके गन्हात है। और उ जाति के जब दूधवा पियावत ही तो गटैया टैया चुआ रहत है, वैसे कपड़ा तनिक पोंछ देती। और जौन यह कुल कपड़ा में चुआ रहत है, वही सोखी सोखी, अरे दादा, जवन दुदाइन दुदाइन अड़राइन अड़राइन कपड़वा आवत है, जो का खेलाओ। हम बाऊ नाई धोवा पाइबा। साई ले तो जा धो। अरे अब जब हम कहि दिया है तो धो परबे करी, जाई तो धोए डार। आज ओकर लड़का तनिक दिक्कत है, ज्यादा रोवत चिल्लात है तो हम धोए फींचे कहि दी सनाए हम, वो हम कहबे ना करत कि अम्मा तू धोए दियो। मारी पकड़ जैसे लुआझा पाई गई। अरे बुढ़ियन का खेची पेची पैदा करके पतोहिए देने पकड़ निहाल रहा थी। बताओ टुको टाकी धोक दे इनके जांगर होए के, चल दी धोवे। जाती नहीं धोवे। हमरे अभी एको लड़के बाले ना आए, हमरे वैसे घिना लागत है। चली हम करी जान पर हमरे बल पर पैदा करे रही। जा कराए सास पतुआ। रहाई दे ना पीछे धोवे, पीछ धोई लेबे। दादा जौन मेर का नक्कारिस, हम तो कहन कियन सासु समझ के हमार बात मान के धोई दे कि चलो अच्छा हमार ससुइया कहती तो ओकर बतिया राख दी। हो हमरो बतिया नहीं राखिस। ना पीछे धोवे, फिर धोई लेब कोनो आवे का करब। हे लाल खियलाई अंगना जियरा खुश होई जाए। कहो बच्चा लोग, मने कहाँ यस भाग कि जी थे तो नाती नतनी मुँह देखी थे। हे बेटउआ हमार हम्मै अम्मा बोलावे, हम्मै अम्मा बोलावे, नतिया आजी बोलावे, जियरा खुश होई जाए। हे नतिया दादी बोलावे, जियरा खुश होई जाए। चली बाबू, फिर धोई ली। हाँ, खुशी तो हम हइये है। हाँ, यही सुताए दिहन। जैसे तनी भर पकड़ा गई और लिहन, बस कुकुरन के पिल्लवन चुल्ला से मुँह तुम्हारे सुपर है। हाँ, हे का है, हे करे हो? कुकुरे के पिल्ला तू बनावत हो हमरे लड़का? ओहो, देखो। अरे दादा रे, कोहरवा में ना लइका निखरा हरवा हमरे ललवा के सुताए ही। कोहो दखिन हा तोहरे अकिल मा धुआं फूटे। मने तू दादा नाने मोने के लड़का अभी ओकर चमड़ी अन्ना नाजुक ओका तू निखरा हरवा सुताए दिए हो। अरे मने कहो लड़का जीजी ढुकारी बहुत लागई तू। सुने कह दे तो बहुत चोरी चोरी सुने जानती हो बात। जैसे पकड़ा गयू तैसे छुल्ला से मुँह मारे से ऊपर। तब का करी? अरे मने तोहरे ना आई वही लड़के दादा, लड़कन के मुँह ते सतना घिना। देखो, लड़कन का टट्टी मुत्ती दोनों बहुत गन्नात है। लड़कन का तो और कानी का है। पेशाब कइने तो उसाहिन उसाहिन खराहिन खराहिन आई जान पर कई दिन से बटुअरे हैं। मुतिया है घरी छुल्ला छुल्ला। धई दी थई है तेल। और दादा तू जब ये हमें कहे हमरे लड़के छुए हो ना, हम अब्बा अपने लड़के तेल लगाए। बढ़िया है। जाई हम लड़को के अपने कथलवा ना आया, अच्छा तब तब आई। और देखे यहाँ से हटे ना, ना कौआ हुआ ठोड़ मार दी हमरे लड़के कपारे। इतना तो कह सकत ही कि कौआ वहाँ आई दिया। अरे अब बैठा है तो इतना करबे करब। जाओ हाली साओ। जा हाली साओ बड़ी। आओ, ले लिहन तनी भर तुहाँ। हाँ, रे मोरी मैया, जैसे लिहन तैसे मेघवाने से मूतिस। अले दादा वहीं सूता तू। कहो नास भाई, दुई राउंड मूते तू हमरे ऊपर। मेघा वाघा का अवतार पैदा भा हो का? कि वजह नमो मेघा रहे हो? चुल्ल चुल्ल मूतत रहो, जाए पर कूदत रहो। आही, अरे दादा, एक दाई तू कुकरे पिल्ला बनाए हमरे लड़का का, कि मेघौरी मेघा कहा थी? नास ले होई जा तोहरे, एक ओर से मुँह से मुसरी पैदा हुआ भर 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 भर। हाय रे, तो का ये समूता की टंकर वाले में ना रहा? आजू से बस मा नाई है। अरे हो, देखो सब है, आजू से उ लड़कवा बस मा रहा है। मने मुँह तो बो करे तुमसे पूछ के हो। हे भाई, अब आए गऊ, अपन लड़का बाला संभारो, हम चल के अपन काम देखा दो। पहले तो का साड़ी धोई। बढ़िया है यार, चिटकी परत है इनके। लाला, लाला जी। अरे बाबू, हमार छाना मन मना, माँ पुत्तू, हमरे ऊपर ना की हो मुत्तू। आहुई, कह दिया तो कह दिया, अपने पुतवस किया का घिना। जब अपने अपने हुआ था तब सबका पता चला था। तेलवा लगा दी लाला, तेलवा। हमार लाला नजर आना कितना सुअजा रहता नहीं, अपने माँ के दुखा तकलीफ ये आज समझा था। ऐसे सीधे गोड़े पहिया वाला आ ली, तब सुता के अपने लाला लगाई तेल। हे जुग जुग जियई तू लाला नवा भवनवा कई भाग जागल हो। हे लाला ना लाल भइलाई, लाला का के कुआखी, सगरवा जुअर भइलई हो। गोरहरैया तो पाई गए अपने आजी के चाल चलन अपने बाबा के हो। हे ललना जवान होई के सबके कामे आयो की सुख बरसायो हो। चैनलवा में रोज आयो हो। हियाँ लड़िकन के तो नाव सभे कुकुरे के पिल्ला मेघा क बच्चा धराइन दियत हैं। यह देखा, सुनाई टिभोली। देखत हो अम्मा, कनवा में केस पर्र से बोली, सुनाई टिभोली, ना हम टिभोली सुनाइत है। अरे अम्मा, ना जानते, ओकरे जी अपन लड़िकवा पकड़ाइन, कहीं हम जाइत है कथोला कथोली उल्टा छता पहिया, एक करे झुरात है, वहीं हमार लड़िका देखा करो। जैसे लिहन तैसे छुल्ले से मूतिस, तो जब छुल्ले से मूतिस ही, तो एक नाई हमरे मुँह बलू के निकरी के कुकुरे के पिल्ला, और दूसरे राउंड मूतिस, तो वह मेघौरी कह दिहन, वह मेघवन का तुम कहन का, ये छुल्ला छुल्ला मूता थे, वो तो नहीं बतिया निके लाग गए। अब बताओ, हमार लड़के वाले हुआँ ना इतना कह दे तो का होई गए? अरे चलो, कौनो बात नाहीं है, लड़कन वड़कन का सब इतना कह दिया था। अरे अम्मा नाहीं जानते, अपने नाहीं है ना, तो भौजी चाहे जौन कह दिया, जब अपने हुई तो अपने नाहीं से कहिया। अब कैसे हमरे कई ठौरा है, अब जब हमरे कई ठौरा है तो हमहू कैसे सुनावा करत ही कुछ ना कुछ। का कई ठौरा बहिनी, तोहरे 11 लड़कियां हैं, 11 कम है। अभी हम 40 साल के नाहीं है, अभी हम कम से कम 15-16 पैदा करब, केहू का जाए। जितना दऊ हमरे धना दौलत यदि है, वही हिसाब हम पैदा करब, आपन देखो। अरे बेट्ठू नाहीं हमरे हुआ है, चाहे जौन कहो सब है। ए दखिनहा भौजी, तो नाहीं तू है केउ कहा था कि तोहरे नाहीं हुआ था, जितना केउ कहे ना रहे उतना तू कही देती हो। अरे छोटको ननदियो, तू का जानो कितना कही जात है, यही सुन सुन पेटवा में पचाए है। चुपाई मारो हो छोटको ननदियो, बात ना बढ़ाओ ना, ना बढ़ाओ दादा, नाहीं तो मारे गुस्से को गगरिया हमरे ऊपर अब दी है, वो पिछवा से पटक को कहीं है, भूल चूक से गिर गए। हाँ, हाँ भाई, हम ऐसा सबका मारता तो चली था। हमें हटिया घरी ठाढ़े नहीं हुआ था। हे अम्मा, बताओ एका मेटहवा कहाँ धई दी? अरे कहाँ धरबू, लइ जाओ बुढ़ऊ कोठरी में धई दियो, और तनिक नीचे से बालू बिछाई दियो। बालू बिछाई के तब एका धई के तब पानी भरे अम्मा, तब और पनिया ठंडा रही। हाँ, अबहीं ढेर गर्मी ना आई है, पानी धरासी लाग गए। गगरी गेड़ुली पानी पी हाँ, फ्रिज फ्रिज ना खरीद पाती, हमार ठंडा होती। अरे दाई, मना उड़ा रहा था। का बा दादा? हाँ, मना मचला तो काहे है? मना का तो इमली इमली पाई चाट ली नून लगाए। अरे दादा, जाई था पता ना हमार नून। और एक फांकी नेबुआ चाटब। अरे क्या वकिलात रहा है निया? अम्मा, हम ही रहन। खुशखबरी है। अरे कैसन खुशखबरी? अरे अम्मा, खुशखबरिया सुने नाई खुश भयो। अम्मा, अब हम माई बने वाली आई। देखा अम्मा कैसे तनवा मारत रहा। अच्छा, तो तू माई बने वाली हो? हाँ अम्मा, अभी ना खुश भयो। अरे तो कौन मेर खुश होई जाई? नाचे कूदे लागे का बड़रिया चढ़ के? खुशखबरी है तो होई, पाल्यो, खिलायो। तू केहू छुअत रहो जौन ते तार छुई। हे अम्मा, ढेर हम टिभोली बोली सुनाए भर ना, हम यहाँ के बल पर ना हो आई। हम चली जाब अपने नैहरे। हुआँ हमरे भाई, भौजाई, बहिन, महतारी, के नाई है। जवन बढ़िया सब कह दी है, मामा के हेतना नाई बोले वाला। मौज से सूती रह, लगे आवा करी कुल। तो नीक है अम्मा का। हम तो दादा, लड़कन नातिन पोतन का अपने आजी रहबे करब, जही पकड़ा दी तही खिलाए ओकर कौनो है। नाही दादा, तू निश्चिंत रहो, तोसे एक काम नाई लेब अम्मा। भागो दादा, नीको बोले एकरे बेकार लागत है। वाह, देखो कस भाग गई। पूरी बतियो नाई नीक से सुनत ही। चलो दादा, दयू हमरो सुन लेन, बहुत कहीं सब है अम्मा। हमरो मुँहे चंदन लाग, मुँह जुआर भाई। हाँ बहिनी, क्या बोला थी हो? अरे अम्मा, हम दखिनहा बोली थे रे, तोर बिटियावा। हाँ, ससुरे मनई गजब हा। जैसे डोला पर से अम्मा उतरी रहन रिया, तैसे सब दखिनहा, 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 मारी नाव धराई दीन हमार। तो वह हमरे मुँह से निकरत है। अरे बहिनी, दखिन ओर से गई हो तो तोरे ससुरे का मनई तो है, दखिनहा कहे लाग रही, हमें कवन गुन्ना है, कहे दियो जौन कहे। पुरबहिया, उतरहिया, पछुअहिया, दखिनहिया, ये कुल तोहरे ही घर मा तो हई। और कहू रे बहिनी हाला चाल, तोहरे ललका जेठानी का लड़िकवा अच्छे है? हाँ अम्मा, अच्छे है। कचाई गए ना हमारे दादा, जब हुआ था तब लाला पकड़ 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 आई दिया रही। मुँह ते दिखा दे ऊपर। अरे बहिनी, लड़के वाले तो होबे करा, और कौन उनका काम रहा था, छोट रहा था जब। हाँ अम्मा, तो खुशखबरी है। कैसन खुशखबरी बहिनी? तोहरे वो कुछ है का? हाँ अम्मा, हुए वाला है। अच्छा बहिनी, कहो बहिनी, अब हुए वाला है तब बतायू, ऐसे पहले रहवनिया रह गया तो काहे नहीं बतायू बहिनी? हैया अम्मा, अब हम कहनी कि पहिल पहिलौठी हुआ है, अब लबर लबर का कही, एकदम मुड़े पहिया आ जाए, शाम तूल पेटे में पल जाए, हुए वाला रहे तब बताई। अरे हमारे बहिनी कैसन बिटिया हो दादा, सबके रहवानी रह जात थे, महतारी वतारी पहले बतावत। अरे छोड़, चाहे तब बताई, चाहे अब बताई, हम अम्मा वहीं अपन डिलीवरी निपकाई भी है ना, हम आवे वाली है। यहाँ केहू सुतरे करे धरे वाला ना है। वह जेठानी लोग मुँह फुलाए रहती, वह देवरानी लोग मुँह फुलाए रहती, जबकि एक दुइ देवरानी हमसे छोटी हैं, और बाकी तो जानो ललका जीजी, बड़की जीजी, और ये सब तो बड़ी हैं। चौर मुँह से कना बोला है, मने जेतना जेठानी है, अरे अम्मा, हमरे खाली कहा भरे परिवार में है, हम केहू का एहसान ना आई, हम चली आई वही नइहरे। हमें हमार भाई भौजाई, माँ महतारी इतना भरा पूरा हमरे नइहरे है, केहू केहू ना आई है। कहि दिहन रे अम्मा, कहि दिहन, हम अपने ससुर में सबसे कहि दिहन कि हम जाब वही नइहरे, हमार महतारी जी ये थी, हमार ढिलबरी वही निपका आ जाई। कि नाहीं रे अम्मा? ए बहिनी, अरे आजकल का जुग बड़ा खराब है बच्चा, बड़ा बद्दा चलत है, बहुत बद्दा चलत है आजकल का जुग। अरे बहिनी, का पता तोहरे ऑपरेशन बोले दे डांगड़ा रवा, तो हाँ बहिनी, दरो दवाई के इंतजाम है, पैसा वैसा बहुत लागी रे बहिनी, सुनी था ना, 60-70 हजार रुपया एक लड़का के पीछे बैठ जात रे बहिनी, ऑपरेशन आवा। ऑपरेशन बहिनी बड़ा खतराइल होत है। अपने घर मा रहबू जवन लागी तोरे सास ससुर जेठ जेठानी सभे मिलके लगइहैं। या बहिनी, हियाँ कलंक लागी जाई। जो तो लड़कवा कुछ होई गए या तुहें कुछ होई गए तो तोरे बूढ़ा बूढ़ा कहिहैं गए तो रही लबलबान अपने नइहरे। बहिनी रे, ई कुल बहुत वैसन चीज हुआ, बड़ा अपजस कपार हुआ तहरे बहिनी, वहीं होई जाए दी रे बहिनी। अरे अम्मा, तो सुन के डराई गए, हाँ? हम झूठ फूर इतना बखाने है, अब यहाँ अब तो का हमें आने परी जाए जौन हो। यहाँ का सब कहिए, सब ताना मारिया। अरे बहिनी, तोरे भौजैया नइहरे जाए वाली बा, उहो नाई करी। हियाँ आई जाबू, चार रोज कई दिहा सब कसे बकरे बाद वनहु गाल फुलैया कुप्पा घात। अपने ससुरे मा रहबू, चाहे के नीक चले, चाहे के बेकार चले, वतना नाई खली बहिनी। और हियाँ जो तनी भर तुहें घुर दिया, सो तू देख लेबू तो तोहरे बहुत खली बहिनी। बड़ा फर्क हो जात है बियाहे गौने के बाद। बियाह गौन होए के बाद, नइहरे के बाद नाई बर्दाश्त होत, ससुरे मनइन का भले होई जाए, आओ बच्चा। ए अम्मा, तो दुनिया पवारा गावे लागे हमसे तना। तोर करेजा कैसन रे? तोर हम बिटिया होई त हमार महतारी होस कुछ दिन का, और त मेहमान है, ऊपर जाए वाली है, बार तोर कुल पाक गा है। त उमिर आपन नाई देखत है कि चलो अच्छा, कौनो बात नाई, जैसनिया जीत है, तैसनिया बिटियन वाली कही थी। बिहान का मरे के बाद वही भाई भौजाई के सहारे होई जवानी पूछिए तो जाब नाई लुआठ। ये हमार ठंग हवा। अरे कम से कम तै जियत है, तै तो पूछुआ बहिनी। अब हम इतना भौकलवा ही हमारे ही तो का हम आने परी चाहे जौन हुआ, हाँ। अरे हमारा बहिनी, तू सोचो, हम जौन अब कहि दिया ना, तौन तू सुनि लियो। यहाँ भाई भौजाई बाऊ नाय कहूँ चवन्नी खर्चा करी हैं, और बच्चा हमरे बुढ़ौती भरे, हमरे एक ठो कफने टिकटी भरे हम धरे बाटी आपन। और तोरे चार चार पाँच पाँच भाई हैं, वहीं मार हुई, क्यों कहिया हम नाय जाब कफन टिकटी लावे, क्यों कहिया हम नाय जाबे उनका बरही तरही करे। बहिनी वहीं पटीदारी के भेंट चढ़ जाब हम दादा। एक पुतवा पैदा करे होई तो चलो हमार क्रियाक्रम सुतारे कई दियत, दुई चार पुतवा में है हुआ था, वहीं बजनी बजिया सब है। तो हम अपने एक ठीक ठीक दाम धरे है बहिनी, हम ओका तोहरे ऑपरेशन में नाय लगाई बाय। जा माई जैसे ही उतस तू है यही। धरो, हमें तुझसे बतिये नहीं करे का। हाँ तो काटो बहिनी, हो जाई डिलीवरी, याद देख जाता है लड़का। नहीं रहे दो, कोनो जरूरत ना है, देखा ही ना है, रहे दो। अरे भाई, हो देखो काट दी सो। अरे दादा, मुड़वा पिराए लागत रे दादा, सुने सुने पे तो को होई रे बाबा। आवत रही डिलीवरी ने कहा नहीं आ गया। बियाहो गौन करे के बाद ना छुट्टी पाई था। अब यो चलिए नहीं को पलटाए खर्चा करी। जाना पड़ा था हमरे बेटवा पतोह नाई है। या ललका जीजी, तनिक 2 मिनट का हमार लड़का तू देखा करती है, नाई कौआ उआ ठुआना मार दी, नाई कदो कहूँ कौनो ओर से कुकुर उकुर आई नुआ चली जाई। हम अपने लाला के चार अरुआ जैसे वैसे आग मूंद के वगर कुल धरा है, तो कटा के धोई ली। तुम्हें ललका जीजी कुछ करे के ना है, बस खाली है लड़का पकड़ के बैठक भर है, पकड़ियो ना बैठे हो तो वैसे खाली वाला दियो खटियो पर सूता रही, ताका करो बस, हम बस झट्ट से ती धोए का उता है। काहे हो? केहू के दाई तुहे नाई मौका मिलत रहा, तोहरे दाई सबका मिलत है। अरे अम्मा, ऐसा ना कहो। ललका जीजी तो अभी बकुर नाई खोली, तू सास होई के पहले बोल दियो। सास वास का तो फर्ज हुआ सबका लड़का खिलावा। काहे ना बोल दिया? बताओ, ई काहे ना बोल दिया? तू अपने नैहरवा बड़ा फूली रही हो, डिलीवरी कहत रही, वहीं निपटाए जाई, तो काहे ना अपन करो धरो अपन, तो चली जाओ नैहर में। अरे हुआ नैहरे हमरे भौजाई मौके पर उनके नैहरे कुछ मनो ठाना है। तो वह ना नहीं, अब बूढ़ पुनिया हमार महतारी कितना कह पाते ही मारा हम कैंसिल कर दिया, ना जाए तो हमरे मौजे मौजे रहत वहाँ। पकड़ लिया तनिक बार हम चली जाए कई ली। अब लड़का लिए ले हम अगर कह पाए ना तो कई ली। का कहती हूँ अम्मा? चुपाई मारो, करे जो जैसा कह पावे, तब आँख खुली। सही कहो। वो देखो कस भाग गई। अरे तो हम कम मनाए रहन। जब हम इनके कामे ना आयन तो हमरे कहाँ सही है। आज तो पकड़ लिया करित मौके पाए पाए लइका इनके तो काहे असुअटन हूँ मार पकड़ती। का बताई, महतारी बल पर इतना घमंड करे रहन, सोचत रहन हमरे सब नैहरे कामे आई हैं। अब हम अपने चलती अपन बिगाड़ लिया, नहीं तो अब हमार लड़का बच्चा सब पकड़ती देखती तो हम अपन कुल छोटा छिरिंगन होई के आराम से करित धरित ही हमार लड़का पली जात। अब हम का बताई, लड़का सुता का है जियरा लाग है, कहूँ बिल्टी के खटिया नीचे ना गिर जाए। हमें तो लागत है कि अपने ससुरे के मने इनका सच्चाई बताई थी। जब तक सच्चाई नहीं बताई, उनके लोग ऐसा हमार मजा ली हैं। कम से कम सच्चाई ये बताए, मेरे लड़को देखे वाला। अरे, हो देखो मामा, अरे अपने लड़का तू का पोछे धोवे, फींचे सफावे, माँ मुँह सिकुड़ा है। का भाई, अब मिठात है धोवे, तब नाई गन्हात है, घिना नाई लागत है। अम्मा, जब अपने आगे होई जात है, तब थाह लागत है। अब हमार आँख खुल गया, अब हमरे कौनो घिना नाई है अम्मा। लड़के बच्चे दयू के रूप होत हैं, हमें तनिको अब नाई घिनौना लागत है। ललका जीजी, हमें माफी दे दो, तोहरे लाला क बहुत कुछ कहि दियत रहन। ओ हे अम्मा, देखा भाला करो बूढ़ पुरनिया हो घर का, वहीं लाला खटियो पे सुता के चली आई, बिलटि जाई, गिरि जाई, कुछ होइ जाई तो का होई? काहे नैहरवा छुअरिया देखा है तोहार माई? अम्मा हो, नैहर वैहर नाव ना लियो, केहू नाई कामे होता। उल्टी के ना भाई कबो फोन की, ना भौजाई की, मने 1 महीना 2 महीना तोरे लड़का माई भाई बहिनी का हाल चाल का नाई, केहू पूछते नाई है। और महतारी के लगे फोन लगा कहे रहन कि अम्मा आई तो ढील भरिया निकाल, कही तोहार भौजी जाती नैहरे, के करी? अम्मा, हमार आँख खुल गए, अपन अपने हुआ था। बियाह गौन हुए के बाद नैहर वैहर का मनई जैसे जान परत है डुप्लीकेटवा रिश्ता होइ जात है। वो जौन डुप्लीकेटवा समनवा बोला वैसा। हे पतोहिया, एकर तो बड़ा मैली हालत होइ गए। हाँ? हे अम्मा, हमरे नैहर है, हम नैहर काल जानी था ना। रहे दिया, चलो मिल के देखा जाए इनका लड़का वड़का। केतना हुए तो देवरानी हुए, कमा तो करते रही कुल, लेकिन ये है कि इनके घमंडवा बहुत होइ गया रहा। अरे हमार ललका जीजी, हमरे घमंडवा उमंडवा नाई भय रहा। खाली बस हम ही जानत रहन कि नैहरों मनैया निपटाए दिहे, हम नैहर बल पे हमरे भई जाई लड़का, और ना कोनो बात हम ना जानत रहन, अम्मा हमरे हाथ खड़ा कर दिहे हैं आपन। अब हम जान गए। अच्छा चलो उठाओ, लाओ हम धोए दी। नहीं अम्मा, खाली जाओ लाला देखो, हम धोई था। हमार खाना पानी बनाए थे, जौली लड़का छोट है, अपन लड़का संभारो। हाँ, हमारा ललका जीजी, हमरे दादा ससुर के मनई इतना नीक मिला रहे। ससुरे के मनई से अगर प्यार से मोहब्बत से नीक से रहत हो, मानन मात ऐसन बात ना है। हमारा आँख खुल गया, आँख खुल गया, आँख खुल गया, आँख खुल गया।